जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब कहानी प्रेम पूर्वक सुनें और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग, और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बहुत ही अच्छी कहानी है, कहानी पूरी सुनें। एक गांव मा दुइ जनी देवरान जेठान रही, तो देवरान जेठान से पटत नाही रही, काहे कि जेठान के लड़िका रहा और देवरानी के लड़िका नाही रहा। तो जेठनियो देवरानी का देखे बहुत जलत रही, बहुत चिढ़त रही कि बांझिन ठाठिन यहाँ, इनके लड़िका बच्चा नाही होता है, और हमरे लड़िका बच्चा है, हमरे लड़िका के लइ लेथी, खिलाए लेथी, और ये ऐसे बाटी, इतना दिन आए होइ गया। उनका बहुत सतावें, बहुत बोलें, बहुत चिल्लाएं उनके ऊपर, बोली बोलें। देवरानी वो बेचारो रोए रोए रहि जाएं ऐसे। रोवें, रोवें, छटपटाएं तो बहुत परेशान हुए। एक दिन का भा कि जेठान जौन बा खूब लड़ी उनसे और लड़ के उनका घरे से निकार देही। निकार देही, "तू हमरे घर से निकर जा, तुका हमरे घर में रहे के जरूरत नहीं ना।" देवरानी वो अपन रोवत रोवत घर से निकर गई। निकर के जाए के एक ठी पिपरे के पेड़े के तरे बैठी। पिपरे के पेड़े के तरे जब बैठी तो वहीं देखत यहाँ, वहीं एक ठी खोंधला रहा, बिल रही। तो खूब रोवत यहाँ वही पिपरे के तरे बैठ के। तो वही बिली में आंसू गिरत बा इनके। आंसू गिरत बा तो वही बिल में नाग नागिन के जोड़ा रहत रहा। तो नागिन कहत यहाँ कि अबहिन तो हम बाहर निकरी रहे, तो कतहूँ बारिश वारिश नाही, बरसत वरसत नाही रहा पानी, ई कहाँ से हमरे ऊपर बूंद टपकत बा? तो नागिन कहीं, "चली देखी।" तो नागिन निकर के देखी जब, तो देखत यहाँ कि उन्हीं के बिल के ऊपर एक ठी मेहरारू रोवत यहाँ बैठ के खूब। कहत यहाँ, "बहिनी, काहे बरे तू रोवत यहाँ?" कहीं, "का तू हमार दुख काट लेबू? तू तो नागिन हू, का हमार तू दुख काट लेबू?" कहीं, "अरे बहिनी, बतावा, दुख काटे लायक होए तो काट लेबे। आ तू अपन दुख न बतौबू तो तू हियाँ से चली जा, नाहीं तो बहिन हमरे नाग अइहैं और तुका काट लेइहैं, तू मर जाबू यहीं।" कहत यहाँ, "उहे तो हम चाहते नहीं है कि हम मर जाई, हम मरइन के बरे तो आई यही।" कहीं, "बतावा, काहे बरे तू मरे के बरे आई है, काहे बरे मरबू तू, हमका बतावा।" तो नागिन से अपन सारी दुख व्यथा बतावे लागी। कहीं, "हमरे लड़िका नहीं ना, और जेठानी के हमरे लड़िका है, तो हमका जेठान बोली बोलत ही, गरियावत ही, बोलत ही, बोल के हम घरे से हमका भगाए दी। कहीं, तू हमरे घर से निकर जा।" तो हम घर से निकर गए रोवत रोवत, हम कहाँ के जाई, हम मरे आई ही, और हमका नाग से कहि दे कि हमका डस लिए, हम मर जाई यहीं। तो कहीं, "बस इतनी बात है, लड़िका के बरे तू मरे जाती है, हम तुका आशीर्वाद देत ही, आज के नवे महीना तोहरे बेटवा होए, तू जा अपने घरे, तू जा अपने घरे, तोहरे आज के नवे महीना बेटवा होए, लेकिन तोहार बेटवा 12 दिन जे, 12 दिन के बाद हम ओका डस लेबे।" तो कहीं कि कौनो बात नहीं, तू हमका पहले आशीर्वाद दिया, हमार बझनी के नाव छूटे, ई बाद के बात यह। तो कहीं कि हाँ जा, हम तुका आशीर्वाद देत ही, जा तोहार बेटवा 12 दिन के बरे जे, ओकरे बाद हम डस लेबे, 12 दिन जे तोहार बेटवा। अब भाई वो आई, अपने घरे चली आई, चली आई तो जेठनी वो फिर बोले लागी उनका, गरियावे लागी, बोले लागी, "तू फिर लौट के चली आई, तुका हम निकार दे रहे, तू बांझिन हू, ठाठिन हू, तोरे लड़िका बच्चा नाहीं होता है, तोहार मुँह देखब पाप है।" ऐसे खूब बोलत हैं, गरियावत हैं। लेकिन वे घरे से निकरी नहीं, कहीं, "हम घरे से न जाबे।" धीरे धीरे, धीरे धीरे भाई उनके बात सही होइ गए नागिन के, इनके लड़िका होइ गए नवे महीना। नवे महीना जब बेटवा भवा तो खूब उछाव बधाव मनावा गवा। जब छठी के दिन ये का कही कि वही चौखटा पे बैठ के खूब रोवत यहाँ, छटपटात यहाँ, रोवत यहाँ, कहत यहाँ कि 6 दिन के तो भैया हमार होइ गए, और 6 दिन बाद नागिन अइहैं डस लेइहैं। एही बरे वही चौखटा पे बैठ के खूब रोवत यहाँ। तो वहीं से अवसान माता फेरी लगावत रही, फेरी लगावत रही, जात रही कतहूँ के पूजा पाठ में अपने, केहू कौनो भक्त केहू बुलाए रहा उनका तो जात रही। तो देखत यहाँ कि एक ठी मेहरारू चौखटा पे बैठ के लड़िका कोरा में लइके रोवत है। कहत यहाँ अवसान माता कि हे बहिनी, ए बिटिया, काहे बरे तू रोवत है? और लड़िका कोरा में लइके चौखटा पे बैठ के तू काहे रोवत है? बतावा, इतना बड़ा तोहरे जीव का कौन संकट पड़ा बा? तो कहीं, का माई बताई, हमरे ऊपर बहुत संकट बा, हमरे बहुत संकट बा माई, का करी, के हमार संकट काटे, के हमार दुख हरे? कहीं, बतावा बिटिया। अवसान माता बूढ़ा के रूप में रही। तो कहीं कि हमार जेठान हमका घरे से निकार देहे रही। हमरे लड़िका बच्चा नाहीं रहा, जेठानी के हमरे रहा। जो खेलाई उलाई त हमार जेठान बहुत बोलें, सरापें, गरियावें, बाझिन ठाठिन कहें। तो हम रोवत रोवत जंगल में गए, वहीं एक ठे पिपरे के पेड़ रहा, वहीं नाग नागिन के बिल रहा, वही बिल के ऊपर से रोवत रहे तो वहीं आँसू गिरत रही। नागिन निकरी, जब नागिन निकरी तो नागिन पूछे लागी, "काहे बरे रोवत या?" तो हम कहे कि हमका हमार ऐसे ऐसे गति है, हमार जेठान ऐसे ऐसे गरियावत ही, बोलत ही, बाझिन ठाठिन कहत ही, हे बरे हम मरे चाहित है। तो वह हमका आशीर्वाद देही, कही कि नहीं, तू मरा ना, तू घरे जा, तोरे आज के नवे महीना तोरे बेटवा होए। जब हमरे अब बेटवा तो कहीं बेटवा होए, लेकिन 12 दिन बाद हम डस लेबे आई के। तो अवसान माता कहीं जब सुन लिही सारी बात, तो अवसान माता कहीं, "तू चिंता न करा, न तू परेशान हुआ, 12 दिन जब बरही करबू बेटवा के अपने, तो हमहू को बोलायु और नागिनी को बोलायु, अपने गाँव देश के मनई के बोलायु, खूब उछाव उधाव किहू।" तो कहीं, "ठीक है।" अच्छा भाई, अब 12 दिन के होइ गया। अब एक कहती तो वो डराती हैं कि 12 दिन बाद नागिन अइहैं, डस लेइहैं, हमार बेटवा चला जाए। लेकिन भाई, अवसान माता इनका उपाय बताए रही। अब 12 दिन जब बरही करे लागे तो अवसान माता आई, नागिन आई, गाँव देश के मनई सब आवा, सब उछाव बधाव खूब बढ़िया से हो भवा। तो अवसान माता भाई जब जाए लागे तो अवसान माता आशीर्वाद दिही। अवसान माता के जो गोड़ धरी तो अवसान माता आशीर्वाद दिही, "तोहरे बेटवा के जोड़ी बनी रहे, तोहर बेटवा अमर होए, तोहरे बेटवा के जोड़ी लागे, तोहर बेटवा अमर होए।" फिर अवसान माता उनका सन किया कि जा नागिन के गोड़ धरा। तो गई भाई नागिनी को गोड़ धरी। जब नागिन के गोड़ धरी तो उनहु कहीं, "तोहरे एक से लाख हुए, तोहार बेटवा अमर होइ जाए।" इतना आशीर्वाद नागिन दिही। नागिन दिही तो अब थोड़ी देर बाद आपन फिर बैठी उठी सब जनी, गाई बजाई, अपन खूब उछाव बधाव बा। आ नगिनियो कहीं, "कहाँ बाटू, कहाँ बाटू, लावा, हम कब से लखत हई तोहार बेटवा डसे के बरे, आ तू देत नहीं ना।" तो कहीं कि, "अरे माई, का तू हमका, तू का हमार बेटवा ले जाबू? अबहिन तो तू हमरे बेटवा का आशीर्वाद दिहू कि एक से लाख हुए और तोहार बेटवा अमर हुए, और तू अबहिन कहत या कि हमका दिया, हम डसी तोरे बेटवा का।" तो अवसान माता कहीं, "हाँ, सही तो कहत ही हैं, अबहिन तो तू आशीर्वाद दिहू, और तू कहत ही है, लई जाबे, हम डसबे।" कहीं कि, "तू तो हमका खूब छलियो, देखा, हमरे मुँहे से निकरि गए पता नहीं कब, तोका हम 12 दिन के बरे देहे रहने, लेकिन हमरे मुँहे से पता नहीं कैसे आशीर्वाद निकरि गए। चला, अब तू जीतू, हम हारिन, तोहार बेटवा अमर रहा, तू आपन लइके रहा, कोनो चिंता न करा, न कोनो फिकिर करा। अवसान माता के पूजा नहीं करा, नहीं, अवसान माता की कृपा से ई सब भा है।" अवसान माता भाई अपने सच्चे रूप में प्रकट होइ गई। अवसान माता कहीं, "अब तू सुहागिन बुलाए के दुरदुरिया चपवाए दिया और आराम से आपन बेटवा लइके रहा। नागिन के आशीर्वाद पाए गयू, हमरो पाए गयू, तोहार बेटवा अमर होइ गया और तू आपन बेटवा लइके रहा।" वही दिन से आपन खूब बढ़िया से 12 दिन के बाद उनके चिंता खतम होइ गए। उनके बेटवा लइके आपन आराम से आपन बेटवा लइके रहे लागी। देवरान जेठान में पटरी होइ गए, देवरान जेठान में बने लाग, आपन अवसान माता के दुरदुरिया चबवाई, आपन आराम से रहे लागी। हे माता रानी, हे अवसान माता, जे जे तोहार कहानी सुने, सबका ऐसे आशीर्वाद दिया। जेकरे जेकरे लड़िका न हुए, ऐसे लड़िका के आशीर्वाद दिया माता रानी। सबके लड़िका हुए, सबके गोद भरे माता रानी। सबके ऊपर तोहार ऐसे आशीर्वाद बना रहे, तोहार चमत्कार बना रहे। अवसान मैया की जय। जे जे भैया बहिनी कहानी सुने, सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। और यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी है, तो आप सब चैनल पे जाएं और चैनल पे जाए के कहानी सुने। बहुत एक से एक कहानी बा, एक से एक अच्छी अच्छी कहानी। आप सब सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला अवसान मैया की जय।